दहेज दे, ये विदा करे, बियाह करे, ओकर बाद। दहेज नहीं, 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 बता, दहेज नहीं, ना, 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 सारे, सारे खा रहा बस। हमका तो ज्यादा हिरा ना। हाँ। अरे भाभी, कैसे खा लेना? अरे हम दे देते, बहुत मजा। का हो अनुपम भाई, कैसे हियाँ वाला रहा हो? हवा लेत रहे, गर्मी बहुत है ना। सही कहा था यार, अबे गर्मियाँ है, दुइयो दिन ना भा, पर हालत खराब कर दी। गाँव में बड़े तेज पे चर्चा पे हो तू। अरे, केथा हमार चर्चा होए राजू। जौन तो बियाहवा पड़ा बा। अरे यार, अब बियाह पड़ा है, चर्चा होबे करे। इस तरह बारात अबे तक केउ गए ना है, ना जैसे हमार जाए। तू मजा करबे भाई। मजा मतलब? अरे यार, बनी बनान रोटी पउब्या, कपड़ा धो धान, प्रेस करा करान। हाँ, बढ़िया बैठे बैठे, "ए, पानी लो।" सही कहा था, ई बतिया तो यार, यही कहीं जानता है, हम बियाहवो करते नहीं, थोड़ी करी। हाँ, कह ले, हम खान तू खूब मजा करबे है। का हो? हम तो जान ला, देखत तो आया बैठा है, आराम से बोल रहा है। नहीं, सही कहा था यार। अब भाई जा, चाय बनाओ, बढ़िया चाय पिए, फिर निकलब कौनो में घूमे। हम तो कहते मालकिन का अपने बुलाए ले यार, चाहिए उनके हाथवा क हमहू पी ली। का यार, हम घरे यहाँ काम। अरे बुलाए लेते तब का भा राजू? नहीं, हम तो ठीक है, बैठे ही। हैं? और सुनावा? एकदम मस्त है, हुए हम कह जाई सहेजे आई का करता है ये, गप्पा करता है? नहीं तो नहीं बतलात रहे। तो तोहका काम करे भेजे रहे ना, कपड़ो ना धोया। नहीं, चलते ही धो दे। कब धोबे भाई? अबे भैंसी गोबर काढ़े का सरिया में। अरे सब होई जे, का जरूरी है यहाँ तोका कहब? संझा हो गया, कब गोरुआ बांधा जाए? चला ठीक है, मैं बांध दे। बांध ना, ओका चल के बर्तन माजे का है। चला जल्दी, ओका माजा। चला आवत है, मान देब ना, देखत क्या कुछ बतलात है। चल के बर्तन मान दे, ओका चाय बनाई दे, पिए टाइम भया मैं। चला ठीक है, बनाए देब। कै बजे बनौबे? संझा तो हो गया है, पिए टाइम भैया है। हाँ, चला आवत है, चला। हाँ, तो चला जल्दी, गप्पा बाद में करें। चला आवत है। आवा जल्दी। कहो भाई बा। हाँ भाई। ई के रहन है? हमरे धर्म पत्नी। कहो, तोहरे धर्म पत्नी यही है? और का? हाँ, रह जाए, इस तरह सुख हमका ना भोगे का है बियाह के बाद। सब कामो करी, चार बातों सुनी। करा थी सब नहीं यार, वैसे बोलत रही, मजाक करत रही। अरे हम तो देखे हैं, तो बोलती ना निकलत रही, इस तरह कौन मजाक कीन जात एक मनई के सामने। उनका मजाक करे का आदत यह है यार, पहले से। अच्छा, हम तो कहा अगर भैया इस तरह हमका करे के पड़े, तब तो जान ला बेकार है बियाह करब। अब करे के बाद पता लागे भाई। सही कहा था। अरे यार भाई, इस तरह मेहरारू सबके नसीब वाले के मिलत है। कहो, एके मतलब नहीं, हमरो नसीब तेज ही है, सुने में आवत है ना। हाँ, तेज हो, तू की तरह नंबर एक मेहरारू मिले। हाँ, हमरो मेहरारू मजाकिया है। कहाँ घूमे जात रहे हम? कतो ना, तोरे लगा है यार, घर बैठे बैठे बिया गिरे, हम कहे चली अनुपम भाई किया यार, सुने रहे तो मेहरारू चाय नंबर एक के बनवत, हम कहे जाए पिए आई यार। चला यार भाई, का पीबे, भियान पी ले हम। यार, अरे यार, गए तो वहाँ कह दे चाहिए बना के लाया मैं। ना यार भाई, दूध ना, सवेरे चला है ना, सवेरे सवेरे टोस ओस सब रहे नमकीन नमकीन। अच्छा, तो एके मतलब भियान चाय तोहरे खिया के पी सवेरे? हाँ, हाँ, पी ले। चला ठीक है, उठते मान तोहरे खिया आउब, एक के दतुन तोड़ के रखे रहे अब। हाँ, हाँ, जा। तोरे समझ में ना आवत का, हम के साथे बैठा है, हमका काम पे काम बताए जात क्या है? तो तोका जनात ना रहे ना कि मैं चाहे टाइम भैया का करत रहूंगा बैठ के? अरे बतलात रहे, जानत हो, कुछ देर तोहिन बने ले, तू का हो गया? हम काहे बना ली? हमार बाप दहिजे देहे बाटे, दहिजे दे विदाई करे है, तो काहे न बनाई हम चाय? बनाई के दे हमका। अरे तू दहेजा दे रहा तो चुक गवावे तक रखा ना है ना वो। तो चुक गया है तो हम का करी, लेकिन टहल ना करब हम, हमको चाय बना के लेके आओ। बात नखड़ा अलगे रहे जानत हो जब देखा तब। काहे नहीं, कौन नखड़ा लगा है? अरे तनिक तुम बना रहता कुछ हो गया अंदर में। बर्तन बर्तन अबे कुछ धोआ नहीं है, ओका जाए के धोए के हमको चाय बना के लेके आओ। चला ठीक है, बनाई देते, लेकिन अगर कतो बैठे रहोगे तो तुम्हें जिन पहुंचे करे पीछे। तो सारा काम कर लेवा करा, तो बैठा करा। बर्तन धोवे का हर काम करे के पड़ा है, जाए बैठा गप्पा में। ये तो हम बियाह कई फंस गए जानत हो, कान के इसे वही कराए देन, जान ला हम रोवत है जिंदगी भर। बहुत रोवत है। जो बियाह क्या है, का बियाह कैलीन, इसकी बढ़िया रंगत जिंदगी हमार कई रही। कम से कम अकेल बने खाए लेत रहना, ढाबा खाए लेत रहना। एक जो बियाह गया है, इनका चाय बने दी, कपड़ा धोई, खाना बनाई। चल भाई, चाय बनो, आज डाल दे मरचा, तो सुधर जाएंगे। जाता है, तोके चाय बनावे कहे तो। जात तो है बनवाए, अब का चली आया? तो का बरबरात है फिर बर्तन धोत? बरबरात ना रहे, एक ही गाना गावत रहे। गाना गावत, हाँ, बरबरात हम तो गाना गावत है। देखा बर्तन साफ है? तोके ना दिखाता है साफ है कि नहीं? चला ठीक है, जल्दी बनवाए। बनाई के लावा। हेलो, हाँ दीदी, भले आम। का करती है? हाँ, हम तो बैठी है ही आराम से, वही चाय बनाए के लेके आई है, पीबे आराम से। ले चलिए। मस्त किया ना? एमे चीनी डाले है कि मरचा डाले है? चीनी डाले, तनिक अदरक ज्यादा हो गया बस। अदरक ना बा, नहीं तीत है, मिर्चा डाले है, कहता चीनी डाल के चाय बनाए ही। चीनी डाले, अदरक डाले, बस। तो एका तू ही पी के दिखावा। हम पिए ना, अंदर में आते पिए। हाँ, तो पी के दिखावा ना, मैं मिर्चा डाल दे, कहता चीनी डाले। एक तो बनाओ दी, ऊपर से निपोरा और हमका जिन सुनाओ, ठीक है ना? काहे ना सुनाई, तो का सुनाई फिर? बनाए ना तो का, जैसे बनाओ सब वैसे बनाओ। हाँ, तो जैसे बनाए, हमका चीनी वाली चाय बना के लेके आवा। एक दाँव, मिर्चा। एक दाँव बना दे दी ना, दोबारा ना बनाओ, घर से जाके बनवा। हम ना बनाओ, तू ही बना के लेके आओ, चीनी वाला। ना बनाओ, जौन करे खुद लू जा। चल, तुम बोला अपने भैया भौजी का। बोला ले तोरे भैया, देख ले कितना औकात है, ठीक है ना? ऐसे नहीं औकात है, दे दे, दे, ये विदा करे, आप बियाह करे, ओकर बाद। दे दे, दे दे, ये बता, दे दे, दे दे, नाम ले, अपना मुंह तोड़ दे बात है। हाँ, तो हम चल दे, फोन कर बोलावे ना। बोला ले, देख ले, तोका बोला ले, देख, हाँ, देख, बोलावे चल। तब तो अपना वान वान खड़ा हो गया, हम डरा गया भाई। खड़ा ना हो, ये तुमका मरचा चाय बनाई देबे। तो ना पसंद है तो अपन बनाए पी ले ओकरा, खा ले, बनाए खा ले ओकरा, ठीक है ना भाई? खाना बनाओ, तुम 20 लोग पर रही बोला तू। अब जल्दी फोन कर बुलाओ अपने भैया भौजी, बस हम कुछ ना जाने। हाँ भैया, बुला ले, तू चली जा, हमारे बउआ छूटे। हाँ, तो जा तुम यहाँ से, हम चलते बुलावे। अब भाई, ज्यादा तो हम अपने घर में कहाँ जाबे? तू यहाँ से उठ के जा, हमरे लगे से ना, हम फोन कर बुला ले, तो आया भाई। दीदी, ओ दीदी। हाँ, आई गए। हाँ, ये कहाँ बाटे? अबे, ई कतौ रहे ने, एक दिन हमका मिर्ची चाय बनाई दे दे रहे ने। अच्छा, आवे के तो हमका बताई थे, उनके ज्यादा गर्मी हो गया है शायद, हैं? अबे, ई कुल रहे ने, घरे रहे ने, कतौ का होई है। अरे देखा कहूँ कोने तरह बैठा न हो। रुका, देखा तो घरे में हाथ हाँ, देखा, डर बहुत बड़ी चीज होत है। देखा एक बात, बहन बिटिया के ज्यादा बोले के ना चाहिए। अरे तू चुप रहा, ये फैसला करावा आया है कि तू जो ना उनकी तरफ बोले आया, हाँ? का दिया मंगल ये चलबे का? हम कहते ज्यादा तू ना बोला, पता नहीं काहे तोका हम ले आए, चला आए। हम कहते उनका लिए ना जाए, समझौता कर देंगे। अरे तो भैया समझौता हो के पहले आवे तो एक जने। हाँ तो आराम से करा जात ना, चहेटा ना। जय राम सर। जय राम, का जय राम ओढ़ी बिछाई। का हो? का भा का? हमरे बहनी काहे परेशान करत है? इनका हम परेशान करब, ये खुदे परेशान के घर हई। अरे हम जान कही के परेशान घर है। खिचड़ी पे बैठ गए रहा, रिसियाई गए रहा है, और जो नाटक खिचड़ी नहीं खात रहा गाड़ी बिना। गाड़ी बिना तो गाड़ी न देता तो कहाँ से आई जाई तनका लिया की? हाँ तो गाड़ी दी नहीं तब काहे परेशान करता? परेशान ना करे यार, पूरा काम मन से करवावत हूँ। का दीदी? हाँ, नहीं, हम ऐसे काम ना करे, सारा काम हम बताओ। अरे यार, तो यार, ये तो झूठो बोलत ही। कौन झूठ बोलत ही यहाँ? सरासर सब झूठे बोलत ही हैं। हाँ, कौन प्रूफ है झूठ बोलत ही यहाँ? चलो ठीक है भैया, झूठ ना बोलती हैं बस। अरे बताओ, तू मारे धमकी देत रहे? नहीं तो। मारे के सोचबो ना करे। नहीं मारे, हम इनसे खुदे हार के आई थे। तब तोका मारे धमकी देत रहे? कहे नहीं कि तोका मरबो करबे। तोका ना कहे। तो के का तब के का कहे? तब के का कहे तू? अरे वो कहे ना इनके भैया का। तो हमका कहे जीजे? नहीं, नहीं, तोका ना कहे। तो? हम अपने छोटका भैया का कहे। हाँ, तो होश में रहा, बता देते हैं। अब दीदी पानी उनी पिए के लावा कम से कम। बैठा, पानी पिए के लावत है। भले हाँ। हाँ, हम तो ठीक है यही। कैसे वैसे चली आओ जान तो खेतों में रही का? अरे यार, फोन का भागत चला है, जैसे रहे वैसे नहीं यार। जब देखा आए दिन ड्रामा करे रहा थे। ड्रामा ना करी यार, का करी भाई, बियाह करे हम खुदे रोवत है। का रोवत है? का रोवत है तुम? अरे यार, दहेजवा काहे के लिहा फिर बताओ? अरे यार, वो रोज रोज दहेजवा कोनहु कहा, तू कहा थे? कहा था ज्यादा हमका गिराया ना। का दहेजो दे खरीद ले का? हाँ यार, खरीद ले नहीं, रुपया के नहीं, वैसे नहीं बियाह कैले है यार। अच्छा, एक बात बतावा। का? दीदी काम ना करती, जीजा सारा काम करत हैं। दहेज देहे बड़ा ही काम में, हम तो दहेज लेके आई, का हमसे करावत है कमवा फिर? ई बतावत, तू का कैसे पता है दीदी काम करत ही ना, जीजा करत है? बतावत ना बाटे। इनके बताए से मान लेबा, महा झूठा इंसान बाटे। एमो सुना, ओनहु पता बा उनके नंदी है, जैसे हुआँ खटे होइए, वैसे यहू काम करते, ठीक है ना? इनका का पता है? हाँ, सब पता रहत है। कैसे ना पता रहे, जात हिन देखित ना, दू भाई बहन एक के तरह बाटे ही। अब कहता ज्यादा है, हमू ना करू, बता देते, लिया आई है तो कथा भी ना लिया आई। अब इनकी तरह बोले बैठी है। समझौता करा दे ना। फालतू बात ही ना हमरे सामने, बता देते। ले भैया, बैठे, पानी पिया। कहाँ रखे रहे? खा जाओ, जाओ। का दीदी? घरे में रखे रहे। ए दीदी। हाँ। खजवा हमका लागे बिलार खाए है का? बिलार ना खाए बा भैया, ऐसे है ये यहाँ है। चला, कौनो बात ना। तो चुरा के रखे रहे, तोरे ने हमका दिखाऊ ना देती है का? अरे यार, ले खाए ले यार, पेट कम निकलता है अबे तो है। हाँ, हम तो है, तो हम खाए को मिल गया। और नाही बगैर खान तू रहत रहा ना, वो तो देखात है शरीर यस के खात के ना, हमार बहन के देखा, खाए पिए देबे नहीं करते यार। अच्छा, इनका लिया जाए है का? ना लिया जाए, ना है, बियाह करे लिया जाए भी ना। हम कहे लिया जाता, खाती पीती मतलब शरीर हमसे हो जात। हाँ तो छोड़ दे ना, लाई चला, हमरा यहाँ छोड़ दे। जा। ना क्या भाई, यही रहा भाई। झगड़ा करी लेकिन ना जाएंगे, एक बात सुन ले। कहाँ झगड़ा भा यार? हाँ, झगड़ा नहीं भाई, फोन वैसे हो गया। अरे तनी तनी मेहरारू चला समन से तू। कैसे चलत है यार, हमका तो मारे धमकी काहे देत है? तो आज दिन ना हो झगड़ा का? नहीं हो तो। हमेशा ऐठत रहता है, सारे सारे खान रहा बस। हमका तो ज्यादा अंग्रेज ना। हाँ। अरे भाभी कह दिखा लेना। अरे हम दे देते बहुत मजा जी, चला। नहीं, हम ना खाब। नहीं, पनिया पी ले, अच्छा। हाँ, पनिया पी लेते हैं। चला फिर ठीक है, जाबे कि रहबे आज? चलता है, लेकिन आइंदा ध्यान दे, गलती ना हो, चाहिए बता देते। चलता है दीदी, फोन करूँ जैसे रहा। ठीक है। चला जाए, जो उनका तो बताई। फिर फोन करके बता दिया। हाँ, नहीं, फिर बता देबे। चल अंदर। जा भैया अंदर का।